का बाबू? कुछ नहीं। तनी पैसवा देता, जाइत बुआ हरे बरे सड़िया खरीदे आई, 2 दिन बाद राखी है। पानी बरसत है बेटो, तो पनिया में कहाँ जाबे? अरे पनिया बंद होइ जाई तब हम चला जाब ना। अबहीं तो पैसो नहीं बा। अरे यार, तू पैसवा का करे? 2 दिन पहिले अबे मोदी पैसा भेजेन है, दारू तू पीते नहीं, और गांजा तोसी हजम नहीं होत, पियत है त पाद मारत है। का करे तू आखिर पैसवा? उ पैसवा बेटवा, टिंकुआ के अम्मा दे दे। नैहरे जात रही नी, मांगिन उधार, हम दे दे। यह देखा दहिनाती का, हम मांगे लागत, हमरे के दाम नाही निकरे, दूसरे के मेहरी के ले जाए पैसा बाटे बाटा। हाँ अम्मा, तू सही कहतिया, अपने अम्मा के नहीं देत एक लोटा पानी और दूसरे के मेहरारू बरे बना है दानी। अरे यार, जात रहे नैहरे राखी बांधे, तो जो उधार मांगत रहे, दे दिन, का करी बतावा? अरे तो दे दे दिया, अपने घर के देखबा कि फलानों के मेहरारू तोका काम दे का? ना कर तो नहीं बनत। जा फिर लुटावा, तोरे बाढ़ा है पैसा। हाँ, तो जब अब तू लोग कब कमावे का, पहले बतावा। अबे तो हम जवान है यार, जब तक तू जीबे ना कमाब, जब बुढ़ाई जाबे, मर जाबे तब कमाब। चला है बटनी बांटे पैसा, घर में 1 रुपया नहीं आए, दूसरे के बांटत है। राधे दीपक पापा, 2 दिन राखी बची है, चली जाई का अपने नैहरे? भैया कहे 2 दिन पहले ना आया। अरे 2 दिन पहले का करे जाबू? बुकवा लगावे का है का? राखी तो बांधे का है, 2 घंटा पहले चली जाओ, संझा भरे में बांध के चली आओ। अच्छा का बताओ, जब हमरे नैहरे जाए को तबे तोरे लोग के माई बेटा नखरा बाढ़ा था। हम कुछ नहीं जानी, तो अम्मा है, जाओ नहीं पूछा। तू माई बेटवा इतना बेकार है, बाप तो है बेकार ही है, माई बेटवा तो एकदम बेकार। का थे अम्मा, 2 दिन रखिए बचिए, चली जाई का? भैया कहें थोड़ा जल्दी आ जाए। हाँ, नैहरवा जाए दाम फुर्ती आइन जात हवे, कौनो काम करे के रहत नाही। राखिन ते अटाई, चली जाए, का कहती बस, कई दिन बाटई? 2 दिन बची है। अरे चली जाओ, 2 दिन यहाँ तब का 10 दिन से जाबू तब, 1 दिन से जाबू तब, बात एक ही आई। अच्छा बतावा, जब हम नैहरवा जाए हो तबे तो है माई बेटा नौटंकिया बढ़त ही ओकरे पहले हो। अरे राखी तो है ये, या जाओ दिन भर में बांध के चली आयु। अच्छा एक बात बतावा अम्मा, तू दीदी हरे के लगे तो 1 हफ्ता पहले फोन लगवावत रहो, का 10 दिन पहले काहे बोलावत रहो? हो लोग 1 घंटा में बांध के चली जाए। अरे कहाँ हमार बिटियन 10 दिन से पहले से आवत फोनवा हमसे लगवाओ कि नहीं लगवाओ, ये बताओ। अरे फोनवा लगवाए तो आए तो नहीं गए, तू तो मार तो लगवाओ तो हम हो 2 दिन पहले गए, तू कहो कि 10 दिन पहले बोलाए ला हमार बिटिया ना आए रहा है। ना हम जानी नहीं कुछ, राखी दिन जायो, दिन भर में लौटी आए, हम जाए इतना जानी तो बात। दूसरा बाबा हमका लिया चलबे नहीं कि हम अपने भैया बोला ले, हम जाई। हम ना जाबे, लिया के बोला ले अपन जा, हमें छुट्टी नहीं है, पानी बस। तोहार लोग के जब हम नैहरे जाए ला, माई बेटा नौटंकी बढ़ जात। हम जाते अपने भैया के बोलवाए के चली जाए, चाहे लिया जाए, चाहे माई बेटवा नहीं नौटंकी बढ़ जात, तोहार नौटंकी बढ़ जात। तोहार लोग को हमेशा बढ़ सोचा तू हम जाए 1 महीना पहले से रही। ना अम्मा जा देगा। हाँ, जाब तब भाई। जा, चली जा। अबे, अपने बुआ लगे फोन लगा, अगलौती बहिनिया हमार वो लखत है फोने बरे। ठीक है, बोला। हाँ। कहा दे तनिक अपने बिटिया लगा फोनवा लगाए दे, उनहु रखिया के चली गई हैं। हाँ, हाँ। तनिक लगावत रहा, आवत है। लगावत है। हेलो बुआ, अरे कहा था परसों राखी है, चली जावा, तोरे इकलौता भैया चश्मा है। हाँ, हाँ, चली आओ, साड़ी उड़ी लिया के रखते हैं। चला ठीक है, आओ फोन करूँ। ठीक है। तो बिटिया लगा, फोन लगा, अपनी दीदी लगा। हेलो, हाँ दीदी, ले अम्मा बोली तो। हेलो, हाँ बिटिया, चली आवा, रखिया 2-4 दिना रहियो, कब्बे गई है, आवा 2-4 दिना टहर जा। आवा, आवा, रखिया पे आवा, रखियो बान्हे, उसे 2-4 दिना रहियो, तनिक बाबू के सेवा सावता कइ दिहु। अरे वाह, बिटिया के दाई कहत ये 2 दिन बचा, आवा बोला बतलाई। और हमरे दाई कहत ये कि भाई 2 दिन राखी है, ऐस कहत ये जैसे लात एक आध महीना पहिले जाते ही हम। अब हम जाते, अब तो एको मिनट न रुकब, अपने भैया को ना लखब, 10 रुपया लागी, हम चली जाबे। अम्मा बाबू गए। देखियो बिटिया, फोनवा में तोहार भौजैया तनिक बोलत देखे से चली गई नैहरे उहाउ। का कहा दिन तनिक रखिया के दिन तनिक समय से चली आयु। देखिया, तोका तनिको सेटस नाही, चली गई नैहरे। अरे का करबू अम्मा, जैसे तू अपने बिटियन लगा फोनवा करती है, वैसे उहू के माई बोलावती है 2 दिन से, का करी? अरे तुहिन बढ़ाए है, मुड़वा चढ़ाए है, नहीं कैसे उनके हिम्मत रही, कुन चली जाती। देख ले यार बाबू, तुहिन इनका समारा तनी के, ओकरे कहती का बोल दी, इन गुस्सान जाती हैं। का बोल दे, तोरे सामने चली गई तू, कौनो तो सेटबे नहीं बे, सही बात है। अरे यार, अब ओका जाए नहीं देती हैं तो का करी? अब भाई ज्यादा बोली जौने हमहू मार खाई। अच्छा चला अम्मा छोड़ा, गइया के दुधवा निकारे आओ, चली खौना बनाई, मिठाई ताई तू बनाए लेवा जाए। नहीं भियान बुआ रे यही का खवावा जाए। हाँ चला मिठाइया बनाए ले। आवा चली। चला, नहीं बेटी वो हमार आई, तोहार बुआ वही हैं। एके फोन आवत है। अच्छा, ई तो हमरे बहिनिया के। हेलो, हाँ दीदी, चौराहा पे आई है का? पानी बरसत है। रुका, छोटकवा के बुलाई तो भेजत आई हुई के। छोटकवा, ए छोटकवा यार। का बा बाबू? तोरे बुआ फोन लगाए रहिन कि हाँ। चौराहा पे आई है, जा छाता ले चला जा, पानी बरसत है। ठीक है, ले जा। लिया यार। आज हमरे बुआ आवत है, जाई छाता लेके लिया आई, आज को मिठाई खाए मिली। बड़कवा के बुला दी, सारे के पानी उनी व्यवस्था करे रहे। ए बड़कवा, बड़कवा। का है ओकरा पापा हुआ है? का भा? तोरे बुआ आवत है, पानी उनी व्यवस्था कर दे। तो बुआ आवत है तो यार हम का करी? तोसे पैसा मांगे देबे ना, वह मिठाई बनाए, हम सोचे हम सब खात। चला हाँ, बुआ के देवावे। जा तै ले आवे। हम तो दो तीन ठे ले आया। ठीक है। बुआ आवे में दिक्कत तो नहीं भाई? हाँ भाई, पानी बरसत रहन बहुत, वहीं पे रुकी रहे हैं ढेर देरी। हाँ, पानी तो बहुत बरसत रही हो, बहुत पानी बरसा है। बहुत पानी बरसा है। हाँ, फिर चला बुआ। कस दीदी? हाँ भैया। का हाल बा? ठीक है भैया। देखो आराम से, हम कोनो तकलीफ नहीं भे? तकलीफ ना रही, बहुत पानी बरसत रहन है, ढेर देर के चौराहा रुकी रहे। हाँ, कब्बे साला 2 घंटा निकलते नहीं है पानी। तो धान उन कैसे बा? ठीक है धान। चला ठीक है। ए, बड़को के बोला पानी उनी दे दीदी के। बोला। ओ भले है। हाँ, भले ये गोड़े की दवाई चलत है। रखा, रखा। दीदी पानी पिए। का दीदी, का हाल चाल है? ठीक है। पानी उनी बरसत है कि नहीं? पानी बरसत है, बहुत बरसा है। अच्छा, तब धान उन का हाल है? वो फूटी ना, फूटी ना, कर्री है। दांतन से खा ले दीदी, बस फूटी ना। बहुत कर्रा है ना। कुछ लिया है घरवा में? हाँ भैया, समोसा लिए हैं आप। एकदम लबड़बा है यह का रे, तो ना नहीं समझावा। हाँ यार, वो ढेर समोसा लिया यहाँ ने। नहीं, अभी तक रख दे। एकदम मिठाई लिया, चल वो खावा जाए ना। हाँ, एक बाद में खावा जाए ना। हाँ, रख दे। चलो, चलिए, एक डिब्बा मिठाई ले आई है। कब सारे? तो ना फिर ये लग लगा चला है। अबे, एक डब्बा मिठाइयो तो है, तू का अकेले खाबा? तू सुगर का मरीज होइछे हा। दीदी, तै बांध दे, नहीं तो ना सारे लग लगाते रही। ए बुआ, जौन तू गठिया के तेलवा दे रहो इनका मलाई के ना, हाँ। ओसी जब से लगावत हैं, इनके गड़िया के दर्दों में ढेर आराम है। पागल है यार, का के गड़िया की गठिया के बतावत है। अरे, उहे चला, तनी के फिसल गया तब का। अम्मा, तू जा घर में समोसा रखे, खाबू? हाँ, खाबै। चला बे, बैठी रहा, मिठाइया लाई ला, चली जाए अपना लोग। काहे तुम्हें लगा, काहे यार, का बे? का तू पूरा डब्बा अकेले खाबा का? तोरे अम्मी बैठी हैं। अम्मी अबे भैया के गए सुबह। अम्मी अबे नैहरे गए हुए, इतना बड़ा रसगुल्ला के परात रख दिया। ले। रख दे। अच्छा बुआ, आउ कोनो दिक्कत परेशानी नाहीं भाई? नहीं भाई, ये पानी बरसत रहा नहीं, भीगत रहे हैं। चला ठीक है, आवा राखी उखी बांध दे, आवा चला घरे में चाय वाय बना, चला बुआ ताईं चाय पिया, तू ही बैठी आ बाबू के लगे। बुआ, वो था शुगर के मरीज ही हैं, वो जब चाय नहीं बना रहे हैं। आवा चाय बना गया। ए अम्मा, जो सड़िया लिया रहे, जा लिया बुआ, दिखा दे तो। बैठा बुआ, बैठा। तै डिब्बा लेके का खड़ा है? जाए के धइयो। भाई दीदी घरे आवत होई और मिठाई मिली। ले, तोहका जौन पसंद होई, तौन तू लइ ले, तो अपने बिटिया के दे। नहीं, मनई कहत ही का, बिटिया के नीक नीक देत ही, नंदी के खराब। ये वाली ज्यादा अच्छी है। हाँ भैया, मऊ के ना पाई। ले ले, तोहका जौन अच्छी होई। बढ़िया है, सब अच्छी है हमरे लिए। ना अच्छी होई, बताओ, और अच्छी अच्छी ले आओ बे, चौराहा हमरे बहुत बड़ी बड़ी दुकान है। नहीं, बहुत अच्छी है भैया, जहाँ कही है हम लेबे। चला ठीक है ना, तुम लोग रखियो, दीदी घरे बही आवत है। चल अपना लोग तैयार रही, नहा वहा धोए के आवत है, अपने लोग के राखी बनी ना। चल आओ, चलिए। समोसा जो है। चल।